हे पापा, हे पापा, नानी आजी से ज्यादा नीक लागत ही। अरे तो रहो ना नानी लगे। हे नानी, तुहू पढ़लू हमरे आजी यस टोना? नाही बहिनी, टोना वोना नाही पढ़ीत। हे पापा, हमार नानी नाही पढ़ती आजी यस टोना। आजी तो खुबई पढ़ैली जस क्यों टोना। हे, जैसे कौनो बतिया कहो तो बरबराए नाही लगती, वही का बहिनी कहती बा पढ़त होइहैं जस के टोना। या बहिनी, नाना के गोदिया में चलो बैठो, हम चाह बना लाई पापा करती। नाही अम्मा, रहे दियो, पानी वानी पी लिहे बाटी, चाह रहे दियो, सीधे खाना वाना खाब। रहे दे रे अम्मा, चाह वाह पी लीहैं तो तुरंते खाना नाही खाता है, खाना खाई लीहैं ओकरे बाद मा चाह बनाई दिहैं एक कप। अरे हई मर मिठाई यहाँ से हटाई दियो, नाही चोटी पड़ जाई। अरे नाही बप्पा, मिठाई उठाई जहाँ परा है तहाँ परा रहे दिहो। अब के जाने दखिनहा उखिनहा भौजी टपकिन परे तो, नाही तो यह कहिहैं कि कुछ नाही लाए रहे। अरे के जाने केउ जनी आई परे तो कम से कम देखिहैं तो कि दुई डब्बा मिठाई वैसन आ है, दुई डब्बा वैसन आ है, आम आ है, केरा आ है। तो ई देखावे करती नुमाइश में रखे ही निचवा। अरे तू नाई जनती हो हमरे घर के भौजाइन का हाल। अब देखो बा टपक परिहैं देखे के नाता कि मने काव काव ला है, काव काव नाई। जब उनके लोग देख लीहैं तब हटाइब। अरे हे बप्पा हे, देखो इनके सामने हमें जुगुर छल्ला ना कहेउ, पीरीती कहेउ। अच्छा बहिनी, हुआँ से रही तब ना। हाँ तो वो है। अरे हे बहिनी के पापा, एक बात जानत हो, अगर आई जइहैं भौजी लोग, तो अगर तुमसे कहिहैं कि भैया दुई चार रोज रुकबो, तो कह दियो नाही, हमार ऑफिस का काम है। अरे बहिनी के पापा, नाई जनते, बड़ी चापलूस मेहरारू है, बात लेवे जानली, बहुत बड़ी सीआईडी है, अइहैं जरूर। अरे तू टेंशन ना लियो, काहे इतना टेंशन ले लू, हमें जौन कहे का कह दिया भाई। इतना बात तू बताए डारे हू ना कि हम आधा भुलाई जाब। अरे भला भैया, इतना कहे का, जब कहिहैं भैया दुई चार रोज रुको तब जायो, तो यह कह दियो कि बिहान केलर लइके जाब घुमावे इनके लोग का, ओकरे बाद में हमार ऑफिस है। देखो भैया, हमार जुगु छल प्रीतिया बड़ी होशियार बिटिया ही। ई काहे नमवा लेत के आप बड़बड़ाए जाल करत हो? अरे भैया, थोड़े का मिस्टेक हो जाइत है। हे बहिनी के पापा, अरे जानत हो, जहाँ हम ब्यूटी पार्लरवा खोले हई, वहीं बगलिए जमीन बिकात हो। तो का करबू, केतना कमाई लिहे हू, लेबे हू का? अरे भला भाई, काहे ताना मारत हो? मने बूंद बूंद से घड़ा भरत है जान्यो। धीरे धीरे बटोरा पैसा, बस लिखाई लेब जमीनिया। और तुहू यहीं रहे लागे, यहीं से ऑफिस में अपने जाल करियो, जहाँ जात हो नौकरिया पर। जितना यहाँ से परी, उतना वहूँ से परत है। अरे उतना कैसे परी? यहाँ से 20 किलोमीटर पड़ी, और कहाँ हमरे घर से 5 किलोमीटर है। हे बप्पा, ई केका किलोमीटर कही जात है? अरे जैसे अपने गौवा से गढ़ापुर 20 किलोमीटर दूर है, उतना भैया के परी। हे तब काहे नहीं तू बतायो हो कि जितना गढ़ापुर गौवा यह गौवा से परी उतने परी, तो हम जान न जाइत कि 20 किलोमीटर का मतलब इतना होत है। अब तो हमसे केउ कही कि 20 किलोमीटर फला जगह बा, तो हम तो जुरती न जानी जाब कि हमरे गौवा से गढ़ापुर गौवा इतना। गेस लगाए लिया करब। भला भाई, तू तो बतैबे नहीं किहो। अरे तो हम जानी थे कि यह कौन गाँव है, कौन नाई है। अब गढ़ापुर गाँव हम का जानी? ये भैया, जब बहिनी के लइके जाबो घुमावे सहरवा मा, तो कहा तो पूरी सूरी बन्हा के बांध दिया बा गठरी। आ नाही, गठरी गुठरी के लइके जाई, होटल सोटल में खावा जाई हमरे सब। ये अम्मा बहुत खुशी होत है रे। आई रे दादा, होटल में खात जाबे। ये बहिनी के पापा, बहिनी कत्ती 8-10 पैकेट करकरे धइली हो यक्का लागे कि जोने हरदम हरदम राही मा न खरीदे के पड़े। हे बहिनी, तो पहुना आए हो। हाय रे बपैया, आई गई। देखियो, हम जानत रहेन इनके लोग सूंघत सूंघत जरूर अइहैं। अरे हे निमकी बहिनी, अगर जो तोरे पेशाब ओसाब लागी ना बहिनी, तो ते कह दिए, "मम्मी गाना गाऊंगी।" उनके लोग के सामने ना कहे बहिनी कि मम्मी पेशाब करब। अंग्रेजी में बोले बहिनी। अरे अंग्रेजी नाई कही जात, खड़ी बोली कही जात है। कहूँ अमेरिका में नाई पैदा भई कि आल टोटली इंग्लिश बोली। हमरे नाई आवत बोले, आजी वाजी ऐसे बोलेली तो ऐसे जानी था मम्मी। अरे बहिनी, त इहे तना कहे, जैसे तोरे मुत्ती उत्ती लागी, तैसे कहे कि मम्मी गाना गाएंगे, तो हम कह देबा कि अच्छा चलो बच्ची चलो, बस कहूँ ले चला बाड़े कराई दिया करब। खाली इतना जाने रहो बहिनी, इतना सीख ले। और चाहे जितना बोलइहैं बोले ना उनके लोग के सामने देहाती भाषा बोलबे ना किहे बहिनी। अच्छा मम्मी। देखो भैया, हमरे जुगु प्रीतिया कितनी होशियार बिटिया ही। हाँ, हाँ, अपन होशियारिया, अपन ढठिया कुल सिखइहैं बिटियो का। हाँ तो है। अच्छा चुप रहो, वह आई गई। हे निमकी बहिनी आई गई। नमस्ते कइले बच्ची, मामी हुआ। हे तुहू नमस्ते कइले हो, भौजाई लागा। नमस्ते भाभी। सुखी रहो भैया। मामी नमस्ते। अरे दादा रे, बहिनी बड़ा बढ़िया बोलैली हो। सुखी रहा हमारा लाला। हे, ई तो पहुना आए हो। अरे दादा, यही मारे तो हमहू रुक गएन हो, जात रहन अपने कामे, तो देखेन सब बाहर में बैठा है, तो ऐसे नाई नीक लागत कि देखी के मुँह फेर लिए। अरे नमस्ते कइ लियो भला भा, वनहू भौजाई लागे, एक जनिक करियो, एक जनिक छोड़ देबो तो यखी आही करबो का? नमस्ते भाभी। सुखी रहो भैया। मामी नमस्ते। सुखी रहो बहिनी। आई गई अब यही खेले, खूब नीक लागी, रोज दही मही का मस्का तुहे देब खाए। देखियो, निमकी केतनी होशियार ही, बतइही के नाई परा कि नमस्ते करो। एक्के दाई बताई दिहन जानि के कि दोबारा नमस्ते कइ लेखा अपन आए। अरे नतिनिया हमार होशियार ही। अरे ये दखिनहा, अरे बड़ा सुंदर स्मार्ट है हो, गोरार गोरार। और का? हे भैया, इतने दिन बाद आहो, अब 4-6 दिन रुके तब जायो। अरे भौजी लोग, उन्हें ऑफिस जाए के रही। अरे कल तो लइके जाइत है इनके लोग का टूर पर केरल, ओकरे बाद में ऑफिस रही हमार, कहाँ इतना मौका है, चला आयन टाइम निकाल के। हाँ तब और का भैया, नौकरी तो नौकरी। हे भैया, हमरे लोग का चिन्हत हो कि नाई? अरे कहाँ से चिन्ह ली हम, मने बियाह आए रहे तब आए रहे, मौर लगाए, मुकुट लगाए, और इतना मेहरारू रही दादा, कैसे चिन्ह लेता? अब शादी में आप लोग का देखे रहन, लेकिन तो उतना ख्याल नाई है। अच्छा, आप लोग में से बड़की जिज्जी के हुआ? अरे भैया, हम दखिनहा हुई, हमरे मूड़े पर से साड़ी क अँचरा नाई गिरे पावत, जाने रहा। आ जौन हमरे बगलिया खड़ी ही जुल्फिया कटाए, या ललका हुए, आ बड़की जिज्जी भैया जूड़ा बांधे रहत ही, अरे मोट टाट तंदुरुस्त हई वो जानी नाई पाई किया हो। अच्छा, अच्छा। अरे बड़की भौजी सुनती तो अब जुरती न उती। मम्मी, हम गाना गाएंगे। रुको बेटा, रुको, अभी गाना। हे बहिनी, अरे दादा, कितनी होशियार बिटिया ही, गाइ दो बहिनी गाना। ये सोचत ही मामी लोग का अपन गाना सुनाई दी। मम्मी। रुक जा बेटा, रुक जा, अब सुनायो गाना। गाइ दियो बहिनी, गाइ दियो, वही नानी के गोदी में बैठे बैठे गाइ दियो। मम्मी। गाइ दियो बहिनी, गाइ दियो, नाई शर्मावा जात। नानी के कोरा में बैठे बैठे गाइ दियो। नहीं बेटा, अभी चलेंगे तो गाना गाना। हे जुगुछा, अरे हे बहिनी प्रीति, हमें लागत बा निमकी बहिनी अबहीं अंचिम मनावत ही। हे हाँ हो ललका जिज्जी, आ चली हमरे लोग की जाने बहिनी धीरे धीरे अभी खुली हैं। सुनाई दिया अपने नाना नानी गाना। जाइत है बहिनी हमरे लोग, अब दूसरे घरी आइब, तू गाना सुनाई दे सबका। हाँ, कियन हमरे लोग का लजाती हुए बहिनी। हाँ भौजी, चलो दूसरे घरी अइबू तो बहिनी गाय के सुनाई दी, अभी शर्माती बाय। हाँ, उहे तो कही था भैया, आए खाना पानी दिया, अब नाई अच्छा लागत कि ऐसे आई गए नात बात तो तुरंत हुड़ी खाड़ी ठाढ़ हो जाओ। हाँ, खाना पानी दियो, नाई अच्छा लागत कि अब खड़ी रहो। अरे फिर आयो हो ललका दखिनहा मौका निकाल के। हाँ, हाँ, जिज्जी, आइब काहे नाई? आओ हो दखिनहा, लपक आओ। हाँ, हाँ, चलो। देखियो इनके लोग के। अरे दादा, हम तो डेराई गएन कि बहिनी कहूँ अम्मा के ऊपर न पेशबवा कई दिया है। फकीर तो हमार बहिनी बड़ी होशियार ही दादा। अरे तू ऐसन ऐसन चीज सिखावत हूँ ना। जा हमार नातिन, जा कही आओ। अब नाई लाग है गाना। हे बहिनी के पापा, ये हम्मा लागत बा कि बहिनी सोचिस कि वनके लोग आई है तो हम्मा मालूम ही है काहे खा कि मम्मी गाना गाएंगे। अरे अब एका कुल उठाई के धरो जाओ, नहीं चूटी चढ़ी जाई। जाई था भला भाई। चलिए हमू भैया का खनवा वनवा निकाल दी खाए, नहीं ठंडा जाई। हाँ अम्मा, चलते खाना निकाल दे, हम कुल मिठाई उठाई फल वल घर मा धई दी, बाद मा बाँटब सब जनी की। हाँ।